निटला दे, निटला दे, निटला दे, निटला दे, निटला दे हो बड़ा निटला दे, बड़ा निटला दे। दनवठवा में दुलहवा बड़ा निटला दे, दनवठवा में दुलहवा बड़ा निटला दे। खबरीलाल, ओ खबरीलाल, ई गोबर बहाई बंद करो। हाँ, और लाठी उठा लियो, हमरे साथे चलो। का भवा भइया, हमके बताओ, का भवा? लुटावन होते बहुत गर्मियाने है हो, लुटावन बहुत गर्मियाने है। का भवा? तो बहुत घबरान लागत हो। इनके बड़ा रुपया बाड़ी है, ये हमका ब्याजो रुपया दिया था, ये इन्हीं तो हमरे खवाई पियाई भय हो। के टाट रहा? लुटावन भइया थे भौजी हो, लुटावन भइया तही नहीं। लुटावन कहीं नहीं, लुटावन। तो ये सब काम छोड़ो, सोटा उठाओ हमरे साथे, लाठी उठाओ, चलो। तो तू कहाँ जात हो? अच्छा, झिनकन का बुलावे? झिनकन सुने नहीं, झिनकन। तो झिनकन का हम बुला रहे, काहे तू अतरा परेशान होत हो? हमले लेके तू परेशान न हो अतरो। तू चला जाइहो बुलावे। ता तही नहीं झिनकन। अब तो ना ये झिनकन तू झूठ फूट कह दीन हुए और तू जाए के हुआ लड़ दियो हुए। नहीं, हमका लागत तो ना ये झिनकन झूठ बोली है। अतना बड़ा लड़का भी अतना मामला होकर नहीं आवत है। मुरहा है, मैं मानी था, लेकिन गलत बात ना कही वो। अगर तुहार मन गवाही दिए थे भइया, और तूता लागत है, ई बात तही नहीं कि हमका रुपया ब्याजब बाटे हैं और उनके बल पर हमार खवाई पियाई भय है, तो एका पूछ लीन जाई, हमार तनको ठंका छुबहन आई। लुटावन जौन मेर गर्मियाने हैं, उनके मलकिन जौन मेर अपन गटई फुलावत रही, उ गटई फुलाई हम देख नहीं पावा है हो। तू टुप्पे टलो ढेरे, तू टुप्पे ढेरे टलो, हम जाई थे, हम उनके मिले लेई थे, हमले लेते तू का कौन चिंता और काहे घबरात हो? हम तो हुआ सोटा छोड़ देबे रहन, लाठी छोड़ देबे रहन कि का करी, मजबूर रहन। झगड़ा झंझट से टुटू टोही ते तब्बो भला नहीं भवा, और झगड़ा झंझट तरेक न तही। देखा वा साहब, ज्यादा लेक्चर हमका ना दियो, हम झगड़ा झंझट नहीं करा चाहित है। और दावा रिपोर्ट का हमका तनको डर नहीं लाग है। लेकिन अगर बात तही नहीं हो, तोरे दिल का चोट पहुँची है, तो खबरीलाल खुदे उनके खबर ले ले हैं, और खबर ले लेब, और बहुत ठीक से खबर लेब, ये जान लो तू। बस तू चुप्पे चलो ढेरे। ठीक है, जाओ, जल्दी बुला लेके आओ, फिर हमका बताओ, फिर हम चली थे। चले कनौलाल। पूरे गाँव ते मनई ता थमड़ी लीनी, ता थमड़ी लीनी पूरे गाँव ते मनई। टेटराम भाई। का हो, इतना चिल्लात हो, इतना चिल्ला चिल्लाई घुरावत हो, का भवा? एक बात जान लो भौजी, तोरे है ढिंटन टुठू ठुनी नहीं, लुटावन भइया और निहोलन भौजी टुठू बटुआत रहे। अरे हैं झिनकन हैं, अबे कहूँ खेलत होइहैं। हाँ, अबे बताई थे झिनकन कहाँ है, पहले आओ बैठो तो। हम ठीक है, बैठी थे, बैठी थे, तोनो डर लाधी, तोनो डर नहीं लाधी हमका, लेकिन ढिंटन तले मुँह पर टहे, अगर मुँह पर ना टहिए तो भौजी ठीक ना होई, तोरे ढिंटन ते टान हम उखाड़ लेब, एका जान लियो। काहे हमरे झिनकन का हेरत हो आखिर? का दिक्कत ही? झिनकन हमरे का किहनी बताओ? ढिंटन ते तुरंत बोलवाओ, बट एका जान लियो। पूछी पुछोर के चक्कर में हमरे लड़का का तू सुबह फंसावत हो बस। दादा, दाँव हम तोहे ते दाँव नहीं लेते, लेकिन दाँव वाले, दाँव वाले टुप्पे टुप्पे हमार अंदर अंदर बहुत बुराई करत हैं, देखते डलत हैं भौजी। तो अतरा काहे गर्मियात हो, अतरा काहे रिसियात हो? लिठियान नाई हन, तोनो लिठियान नाई हन। बट तू हँसी मजाक तैते भौजी, और बात ता खतम करे का तोठी करे लागत हो। और ई ठीक नाई है। और बताओ, अपने मलकिन के हाल बताओ। अरे मलकिनो ठीक ठाक थी। हाँ, तरह धरा थी, ताल धधरा होइ जा रहा मलकिन थे। लाइटियो नाई रहत ही भौजी रतिया ता। लाइट ठीक थे, टाइम से लाइट रहत नाई है। अगर लाइट टाइम से रहे, तो थोहम तो नीचे डटते रहे। और दादा, गर्मी तो बहुत ही सही कहा, तो बहुत गर्म लागत है। हम तो दोनों टाइम नहाई थे, तब जाके हमरे चैन आवत है। हाँ। अरे भौजी, तो तोहार बात दोसर ही। हाँ, तोहार बात दोसर ही। सब व्यवस्था कराया हो तू। हाँ, टेटराम भाई सब व्यवस्था करे हैं। ढिंटन रोवत है तो सुनाए परत है। का भवा है देखो। हाय दादा, झिनकन तू का का भवा भैया? काहे इतना परेशान हो, हटोम का भवा? तुझे का मतलब है, हमके का भवा? तुझे का मतलब है दादा, वो मेरे पीछे चेत ली थी, दादा रे। हाँ दादा, हमरे भैया के पीछे चल ली सब का हुई। हे भैया, जाओ कोई के बुलाओ, कोई झारे जाते हो तो का बुलाए लाओ। हम तो नहीं जानी से दाम ते ढारत है। लुटावन भैया ढारत रहे पहले, अब पता नहीं ढारत है कि नहीं ढारत है, नंदा भाई हो सकत है ढारत हो। हाँ दादा हो। हाय दई रे, हाय। भौजी, वो हम डाइट है भाई, हमार जीव घबरात, हम तो रोवत देख नहीं पाई थे। तौने काम थे आए ना, तौन आफत होइ गए। ठीक है, तू घबराओ ना रे, रो ना। अरे दादा बहुत रोत है भौजी, तो टपरा बांधो, टपरा बांध दियो। हाँ, टपरा बांधो, इते इते लपेट के टपरा बांधो। हाय दादा, भैया तू कहाँ रहे हो, कहाँ रहे हो? ए, मैं इनसे काहे कहती कि कोई का ले आवे, बुलाए के झरवावे के तीरा? इनसे काहे कहती हूँ? ये कोई का ले आइए तो झाड़ दे, बताओ, ऊपर चढ़ जाई। तू ना बुला लेके आओ, कोई का बुला लेके ना आओ। हाँ। ए, रोऊ ना, तू चिंता ना करो रे, रोऊ ना, बस हम आइत है, जाइत है, हम तुरंत आइत है। गए, गए, जहाँ रहते गए। अच्छा, गए, अच्छा, ठीक है। हाँ, गए, सभी गवा, सभी गवा। अब हमसे बताओ, कहाँ रहे हो? अरे, कहूँ नहीं गए ना, हम हुआँ गए ना, चक्की पे यहाँ बैठे रहे हुआँ, बस वह हमसे कहे लगे कि तई मेरे, तई पे गठरिया उठाए के तई हमरे ऊपर डोंगवा में डार दो, जैसे डारे रहे, बोरी हमको चपकी रही, हमरे झेली, हाय दादा रे। अरे बाप रे, हमरे पीछे झेली सी, हाय दादा हो, हाय दादा। अब इधर उधर ताकत का है हो, के का ताकत हो? तो हमका का, आय दादा रे, आय दादा ही रे, आय दादा रे, हमका काहे बुलावा है रा? कौन उंगली में छेल ली सी भैया के हमरे पीछे? गए, हमको कुछ नहीं चाहिए, अम्मा, हम नीक है ना, हम ठीक है ना। हमको कुछ नहीं चाहिए, तोरे लड़का को कुछ हो सकता है, कब्बो कुछ नहीं हो सकता है। हमारा मत रो न करो, हमका कुछ नहीं बा। हाँ, ये सब ये बुलावा रहा, हम जाबे नहीं रहन। हम कहूँ पूछी पुछावर के चक्कर में नहीं पड़बे, हाँ ना, हमसे का मतलब? तू रोवे काहे लागी रहा? बहुत मुहाती तू हमका। हाँ, अब हम जान गेन। अब हमका पता चली गा कि हमार अम्मा हमका बहुत मुहाती। हाँ, उनका सबका कौनो में उनसे पीछा छुड़वावे के रहा, नहीं तो हम चली तो पूछी पुछावर करावे। हाँ, जनतो हो लुटावन दादा का कौन मेर के है। हाँ, हुआँ मार खाए से तो अच्छा रहा कि हम नकल बना लियो ना। कतरा नीक हमार अम्मा, कतरा अच्छी अम्मा हो तुम। हाँ, हमरे अम्मा से कोई अम्मा नहीं हो सकत है, हमरे अम्मा से कोई हो ही नहीं सकत है। भैया, हमार तो जीव घबराई गा रहा है। ए भैया, एमे न करो कब्बो, एमे न करो, नहीं तो हमार जीव निकल जाई तोरे खातिर। अब एमे नकल कब्बो बनायो ना, हाँ, एमे नकल कब्बो बनायो ना, ना हम देखी, नहीं तो और कौन उखाड़ ले मरी कटऊ। हाँ। अच्छा, जाओ गोड़ा धो के आओ, तुका खाना निकाल दी हम। हाँ। हे भगवान, हमरे भैया का नीक नीक राखे।